भैया सढ़ुआने फोन आवा रहा, चपुआ देखी, ठीक ठाक आए सब। साइकिल वाइकिल पोंछ ली, सास ससुरारी में साइकिल पाए रही है, का बताई, मुँह तो वो धो गया है हमारे, लेकिन ठीक है, मलकिनिया जब से हम आ गया है ससुररिया में साथ साइकिलिया दे रहा है, ये मन का बैठ के रोई, अपन बुढ़वा पीटी। चला ठीक है। पप्पा! का बेटवा? का बाय? जानती मौसी के जाता है? कैसे जानता है तू? कलिया फोन आवा रहा। कब आवा रहा? कहे कि आया जरूर हमारे खियाँ। कब कहे आया जरूर? कहे हैं। वो हमारे यहाँ नहीं कहते हम ठिकाए ना। हमारे यही लठिया पेल दे। का पेल दे रे? दमा भी हमें कहते। और का? बता, बता, सारे इनके जाते तेरे मत लावे। अभी यहाँ काम नहीं चक्कर सारे आवत रहे। प्रधनवा आवा है। कब आवा है? आवा है। कब आवा है? यार, हम छोड़ के रहा है कि कॉलोनी आए, थोड़ा करके ज्यादा देर करवा देता है। तो बताओ तो बिना मग मिले ना कॉलोनी। तू कहता ऐसा ही बस। जाई ना लाओ तोरे अम्मा का? ना जा। कैसे ना जा? बस सारी जाके, सही जा, सारी जाके जो ना बर्तन सर्तन मांज लिहा। बर्तन हम ना मांजब। की मांजी बे? तू। हम खाना ना बनाया बर्तन। सब बने, परेशान ना हुआ, लेके लौटा सब। जब तो हम मैं तो टॉफी जरूर लाया। अरे तो भाई, भाई, बात तो सारे भाई कर रहा बता। मार के दिखावा। ए, हमारे औलाद है कि हम ही कर रहा अभी? और का? इतना बड़ा के चाप दे नेनुआ की बटूर क्या बा? चापे हैं, हाँ। सरऊ नहीं के। जात ही लावा मौसी का। दिखाते हैं हम मौसी को। हाँ, लावा तो जाते। दिखाते ही, बढ़ा जा, पाते साइकिल, साइकिल लेके हम जाते ही। और चलते ही मौसी पहुँचब, और तू जाए, हमारा बेटवा, तू कल ले भाई, तू ये ले, ऐसे, ऐसे चला। हाँ, ठीक है, हाँ। जाते हैं, हटा। सरऊ नहीं के। कहीं यार, सब हमारे आज पानी यार। अच्छा, दूर रहे हमसे, दूर रहे। कस कर मात ये। कस कर मात ये। अब ये तरह हम तुझसे ना पटबे। कैसे ना पटबू? अरे, अब फैसला हो या तू। काहे फैसला हो? अबे तो जब जो ना घूमत रही है, तू तो 6 महीना ज्यादा लाके पटावन हमका। तू कहता जो ना पटबे ना। अरे, ये साइकिल झोपड़ी तो का तुझसे फंसा। अरे, गाड़ी झोपड़िया है तो कल आज दिया अपना तुमका। का तू देवा? चला, हम जौन कहा होगा करबा तू? का करबा? चला, हम बर्तन माजा। बर्तन माजी जो ना, चाउमीन लग जो ना पिलाई। हैं? अच्छा, रस्ता कहीं आवत रहे, चाउमीन से बहा देत रहे ना। और तू तो पटू, वैसे ना पटू, बहुत मेहनत किए। तो अच्छा, अब हमसे दूर रहा, जब पट गए, तब पट गए। पट गया तो खर्चा के है? जतनी बड़ी पोथी बाटे, अपने घर में नहीं लगी, हम क्यों खवाइन कुछ? ना, ना, हमारा लड़का जो ना, वो तरसता है। और तू का चाउमीन लाई, जो ना पिलाइन है। तुमसे बड़ा बड़ा रिश्ता हमका तो का मुंह लाइन है। तो जिलेबी रो रो लाग दी, तो पटू ऐसे ना पटे, खर्चा के है? तुमसे बड़ा बड़ा रिश्ता ना बता, तू साइकिल लेके आवे रोज, यहाँ पटावे हमका। का करबी ते? फैसला कराऊ हम। ते हमारे है, ते हमारा अभी। हम तो है ना होई, अब इस तरह ना चले। अरे तो बहनी भाग गए हैं, जो ना हमका माँ मुंह ना करा, तेरे कहा था ही हमारे। अब हम तुमसे ना पटब ना, तो इस तरह चले। का कहबी? जो हम कहा होगा तो वो करे पड़े, तब हम तुमसे पटब। नहीं तो? चला, वहाँ बर्तन माजबा, तब तुमसे हम चलबे तोरे साथ। छुई ली? नहीं, दूर ही नहीं, अच्छा। हाँ, तो फिर पंजाबू पक्का है? हाँ, हाँ, पक्का, पक्का पटब तुमसे। चला, ठीक है, चल, तही मान जाए। हाँ, चला। लेकिन पटू। हाँ। लेकिन एक काम करब। नहीं, और करे पड़े तुमका। और का करे का है? अरे, पहले अरे, हम चला जाओ, इससे चलते अपने घरे चला जाओ, हम जानता है। अच्छा, चला, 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 चला। चला, चलता ही। हाँ। चला। लेकिन छोया नाम से दूर ही रहे। हाँ, दूर रहे। हाँ, बिल्कुल। अब यह ससुर बच्ची है, सढ़ुआइन चक्कर में रही ना, लेकिन ये तो पटबे ना करे। और यह बर्तन मांजी, कहा दिया जाए, वो कह दिया। जिंदगी एकदम झंड हो गया हमार। चली गई हरामजादी, लेकिन का करी? हम उठे लड़के उठ आए हैं। कोनो बात ना ना। लेकिन केहू मुँह लग जाए, दिखाई हमका उन्होंने। इतना चाउमीन पिला दी ना, हमार कॉलोनी बन गई, मेहररुए सही रही ऐसे तो। ठीक है, मांजा जौन है, देखा है, आज हमारे पास जुगाड़ लाग है कुछ, बताई। यार, धोए फिट, फिट होता है। ए, जो है, देखा जाए। ए, दिलवर का दीदार अधूरा। अच्छा, दूरी रहा, दूरी रहा हमसे। काहे का गरमात गया अब? अब काहे गरमात गया? अब भाई मांजन तो बर्तन माहिन, अपने बैठी आई है जो ना, ढाई के जाल गया, वो अंटारे पे आ गया। अब पे जाए तो वही डंडवा खाता है वहीं पे। अच्छा, होश में रहा करा। काव कहिन भैया, काव कहिन? बर्तन मांज द्या और जितना तू खवाया पियाया और जौन कहा, इतना दिन तुसे हम बतलानिन, आगे जाई तब बतलाई, खेते जाई तब बतलाई। बतलानू हो तो जौन चाउमीनिया लेके बर्गरवा, गेहूं में इतना धान होत रहा हमारे खिया बेच लिया कि जौन हो सारे प्रेमवा खिया बेचत रहिन है और जाई तो छुआई दिए है, का छुआई था? समझा तो लइके आवत रही ना, ऐसे ना समझू तू हमका। मतलब कि तू इतना हमहू बतला जात रहे, अगर फंस जाए तब का होता है? अरे फंस जाए तो तू कब एक लेके चली, तो आज दीदी तू धोखा देके चली गए हैं, गई नहीं हरे, और ओकर सारे छोड़ दे उनका बकले आवता हरा। तो बतावत है, सही बात बतावत क्या? तो तू दूसर मेहरारू फंसा रहे, का करिए जाइए ना? के फंसा रही है? के फंसा रही है? ये तो कहीं ना कि जो ना कॉलोनिया जो ना बन जाए, और प्रधनवा सार जौन है, जाँच आई वही दिन सुनिन है कि मतलब कि सब कॉलोनिया कटाइ दिहे। अब तो तुमसे हम औरे ना फंसा, तू और रेपे करता है हमका। अरे कहते सुना, कैसे फंसबू? हाँ, फंसबे, लेकिन एक शर्त यह है। ऐसा जौन कहबू है करबे हम। हाँ, हैं, करबा तू? हाँ, बिल्कुल है करबे। चला फिर हम अगर तुका बहावे पड़े। का कहे? हाथे हाथे भी बहावे हम। तो फिर जा फिर, जो तू ना बहावा तो। चला वो कह दे, लेकिन केहू से कहू ना है। हाँ, कहा पे ना, चला बहावे पड़े तुका। चला हगा। चला। बस।